का बताई भैया हरो, कल ही बहुत तबीयत खराब होइ गई। जान पड़ता हमरे सर्दी लाग गई, यही सीना में हमरे दर्द होती है बहुत तेज। ऐसे लागत है खांसी ना पाई, त तनी खांसी आवत है, खांसत खांसत रहती है। इतना परेशान होइ गए ना आज कि हम का बता दी भैया हरो, इतना परेशान ही हम। चली अपने निक्की बिटिया से कह दी किंचा गरम गरम काढ़ा वाढ़ा बनौती, तो वही पी लिए, तो चाही किंचा पेटा में गर्मी आई जा सीना, तो दर्दिया खींच लिया, तो नहीं तो बहुत पीरात है, जान लिया, और रहाई से ना, तनी तबीयत खराब ही है हमार। अरे राम हो, इतना खांसी आवत है, खांसी ना पाई, यही जान लियो। ई बप्पा हमार हियाँ काहे मुँह लटकाए बैठा है? गूलर है, पूछी तो का है? कहूँ कोनो बात ही है का? मुँह लटकाए बैठा है। कुछ पिरात है बप्पा हमारे, लेकिन बतौबो ना है का भवा है। कुछ पिरात हो तो जरूर बतौते कि हमारे ये पिरात है भैया, दवाई ववाई कराए दे तो। देखी पूछी तो पता है वो करिए का भवा का नहीं। अरे बप्पा, ओ बप्पा, का है मुँह हिलगाए बैठा हो बप्पा तू हियाँ? अरे बेटवा, का करी, कलिया रतिया से पता नहीं काहे ही सीना हमारे बड़ी दर्द दिया है, यही जान लियो। पता नहीं का होई, का जानी ठंडी वंडी लाग गए हमरी, कुछ समझहिन में ना आवत है, अब रहाई से ना, ना पिरात है हमरे सीना, बेटवा का बताई हो तुमसे। अरे बप्पा, तो पिरात है पेटम तो दवाई ववाई ना लेहो का तू? अरे बेटवा, का ली दवाई ववाई, जनता है, चले के हिम्मत ही नाहीं न चली, तहा ज्यादा पिराता है, चले के मना ना कहता, पेटवा बटुअर के बैठा ही चुप्पे, का करी और हम। हवा देखत आ, ये खान के बात के हवा में और नाहीं नीक से मन कहत है बेटवा, का करी, हम सोचन नीक होई जे, लेकिन लागत है नीक ऊक न हुए, बिना डॉक्टरवा खिया गए दवाइया लेहे सुइया लगवाए, लागत है कुछ ठीक ऊक न हुए बेटवा, आराम नाहीं होता, बढ़ता ही जाता है। ये तो हवैया से नाहीं गएन कहूँ दवाइया ववाइया लावे बेटवा, का करी। अच्छा पप्पा, चला घर में पहुँचा तो निक्की बहनी से कह दी कि जब नीम में तेल लगा के पेटवा में गरम गरम तेल, तो चाहे किंचा आराम आई जाए। हियाँ बैठा हो तो अकेले आए, कुछ बतौबो ना, अब पिराता, तबीयत खराब है हमार। अरे पिंटू बेटवा, का बताई तुम सबसे, बता के चले तुम सबका परेशान करी, घबराओ, सुनो तो परेशान हुओ। एक ता ना बतान कि परेशान हुआ, बस सुनबा तो यारी भारी छटपटा बा। हम कहने से अच्छा जौन दुख दर्द हुए हम ही सही ली, का करी सबसे बताई गदहरन से, गदहरन को परेशान करी बेटवा, हम कहें ठीक हो जावे। एक ता ना बतवैया रहन तुमसे भैया, का करी हो। ऐसन तो बा बप्पा, तोहरन के समान नहीं हुए कि अंदर अंदर चाहे जौन दुख संकट हुए, चाहे जौन बीमार हो जाओ, चाहे जौन पड़ जाए, अंदर अंदर अपने काटो, गेर गदहरक ना बनाओ, बताओ घर के मनई का, कि घर के मनई जान जाए। अकेले तू ही जानो, अकेले तू ही अपन दुख काटो, और सबही जान जाए दुख तोहर हर ले भाई। का करे के बतउबा तू हमसे सबसे? हम सबही तोरे घर के थोड़ा भाई, गेर गदहरा थोड़ा भाई, बस बताई देबा। अब बताओ तोर दवाई थोड़ा कराई दे। हम यारी बारी घूमित परेशान होइत ना। अब तो अकेले से छटपटात हो, ई सही बाय? अरे पिंटू बेटवा, जवन तू सोचत हो बस कौनो बात नान बेटवा। अरे हम कहें ठीक होई जावे, का कौनो बस गहरी बात रही ही। अब नाही ठीक होत है तो का करी? हम कहें ठीक होई जावे, काहे लड़कवन को बताई, रात बिरात परेशान होई हैं, यही से नाही बताएं तुसे बेटवा, और का कौनो बस बात नाई रही ही। भिनसरवा होई गवा, भिनसरवा से परेशान हो, जब पिरात है पेटवा में, तब तो ना बताओ बप्पा कि लाओ बताई दी। रतिया में ना बताओ तो ना बताओ तो दिन में तुका बतवाइन कर रहा बप्पा। अपने अकेले छुपाए बैठा हो अपन दुख दर्द। अब चल, अब तुका लेके तो पकड़ के कमरा में का, चला पहुँचा तो जाई डॉक्टर के बुला के लेके तो दवाई कराई। चलो ही लगे हमारे साथे, चला तो बताई, जौन चुप्पे ही आके बैठा, चल हमारे साथे। चला बेटवा, चली तहा, जब ऐसन परेशान तू हमका करत है, चला। का करी बेटवा, जब बीमार होई गन तब का करी, यही तो आज कामे ऊपर नहीं गए हम। मार के चले बप्पा, मजे मजे नहीं कहूँ अटक के गिर पड़े। हाँ बेटा, ऐसे किंचा पकड़े रहा हमें, बस हम चला चलबे। बप्पा चला संभाल के पहुँच बताई आगे। अब बप्पा पहुँच गए ठीक से, निक्की बहनी गोहराई पेटा मिल देती तोहर किंचा, जाई हम तो डॉक्टर का ले आई बुलाई के। ठीक है बेटवा, जा डॉक्टर का बुला ला, दवाइया कह देते हमार किंचा ठीक हो जाई। अरे ओ निक्की बहिनी, निक्की बहिनी, कहाँ हो ना बोलती है? आओ बप्पा बीमार आ गए, चल के पेटवा में मालिश कर दिया था, तेल वेल गरमाए आओ। बहुत जोर बीमार आन के सर्दी लाग गए बा बप्पा के, पिरात है पेटे में। का बा भैया गोहरावत है हमका का तू? अरे निक्की बहिनी, कहन बप्पा बीमार हो तो पेटवा मीन दे तू किंची बप्पा के। आवत है भैया, बर्तन धोत है, का बा बप्पा बीमार होई गए? का होई गए भैया बप्पा का बीमार होई गए? भाई तो ठीक ठीक रहे सुबेरवा। अरे निक्की बहिनी, बप्पा के पेटवा में रतिया से पिराता, लेकिन हमसे तुमसे बताए ना, छुपा लीन कि अब्बे सुनिए लड़कवा तो परेशान होइहैं। हमें लागत बप्पा के ठंडी लाग गए बा, यही से पेटवा में पिराता। लो तू तेल वेल गरमाए के किंचा मीन दे तू, और जाइत हम तब तक डॉक्टर बुलाए लाई, दवाई कर देते, सुई लगा देते काटो। का पता बप्पा के सर्दी ठीक हो जाए, नहीं बप्पा ऐसे हाय हाय करिए, कैसे मौत में देखा देख जाए हमसे तुमसे। बताओ निक्की बहिनी, तू ही बताओ आखिर। अरे भैया, तू जा जल्दी से फिर डॉक्टर को बुला के लाओ। बहिन, तक का बताए तू काहे ना हमसे बप्पा बीमार हैं? हम बप्पा तक सिनौत में ही था, जा तू जल्दी से बुला के लाओ, डॉक्टर बताई जल्दी से। अरे बप्पा, जब तू बीमार रहता, तबीयत ना ठीक रही, तो हमसे सबसे बतायो काहे ना कि हमार तबीयत ना ठीक है भैया, अरे बच्ची, अरे हमें तो दवाई ना कराई बप्पा, तू अकेले छुपा के अपन तबीयत बैठा हो तू ऐसे अकेले। अरे निक्की बिटिया, का हम जाने एतना हम बीमार होइ जाबे, एतना सीरियस होइ जाबे। अरे हम सोचे नीक होइ जाबे निक्की बिटिया, यही से नाही बताएन। हम कहें लड़िकवन से बताउब तो वहू परेशान होइहें, अपन नीक होइ जाबे एक आध 2 घंटा में, वैसे कैसे पिरात होए काहे ताई, और का हम जाने एतना बीमार होबे हम। तो चलो ठीक है पापा, परेशान ना हुआ, भैया कहाँ डॉक्टर को लेके हैं, बता दवाई ववाई कर दें, सुई वुई लगवा दें, सही होइ जाबे तू। अरे निक्की बहिनी, हिरासन, अब डॉक्टर आइ गए हैं, अब बप्पा के इलाज कर दे हैं, का बा, का नहीं, हिरासन है तना। आवा डॉक्टर चाचा, हियाँ बाटे हमार बप्पा। आवत ही भैया, तोहार बप्पा हुआँ बाटे तो। देखा तो डॉक्टर चाचा, हमरे बप्पा का भवा, काहे का बीमार हैं? अब हथवा के नरिया पकड़ी तो बताई तोहरे बप्पा का भवा है। बीमार उमार तो हैं लागत है, कुछ बुखारा वखारा है भैया तोहरे बप्पा के, कुछ सर्दी वर्दी की शिकायत यह है। दवाई ववाई दे दिया, खाए वाए, देखें बिहान तक आराम रहे तो जैसे रहे बस बतायो, नहीं तो फिर सुई लगाउब, फिर बताउब का भवा, खून वून जाँच कर दिया तोहरे बप्पा के। सर्दी लागे डॉक्टर चाचा हमरे बप्पा के, बुखार है, ठीक होइ जाए, नहीं झूठ बोलत हुआ, ठीक हो न हुआ हमार बप्पा। अरे नाही बेटा, तोहार बप्पा ठीक होइ जाए, सर्दी वर्दी लाग गया, हल्का बुखार है, ये सीना में दर्द हुआ तोहरे बप्पा के, तोहार बप्पा ठीक होइ जाए, हिरासा ना बेटा, दवाई दे दी था, खा दो, चाय के साथे, गरम चाय के साथे थोड़ा काढ़ा वाढ़ा बना के पिया दो अपने बप्पा का, बस वही तरह तोहार बप्पा चंगा होइ जाए एकदम, हिरासा ना बेटवा। ठीक है डॉक्टर चाचा, हम तो डरा रहे, हमरे बप्पा का जनी का होइगा, नहीं हमरे बप्पा कुछ होइ जाए, हम काहे मना होई डॉक्टर चाचा, हमरे बड़ी डर लागत है यही से। अरे नाही बेटवा, जौन हम बतिया कहत हई, हम एकदम सही कहत हई। यह तनी दवाई तोहार बप्पा खइहें, दोबारा हमरे लगे आवे के चांस ना मिले। अउबो करब तो बिहान सुई लगा दिया बेकाठी, बस एकदम सही होइ जाए तोहार बप्पा। तनी दवाई खवा दिया बस, जितने हम दीता है। काढ़ा बढ़िया 2 रोज गरम गरम बनाए के पिया दे अपने बप्पा का, बस हरदी सोंठ के एकदम ठीक होइ जाए तोहार बप्पा। जौन सर्दी सुर्दी लागे खींच ले एकदम से। ठीक है डॉक्टर चाचा, फिर हम अपने बप्पा का काढ़ा बना के पिया दिया, दवाई जौन दिया था ओका खवा दिया, हमार बप्पा फिर ठीक होइ जाए। हे भगवान, बस। है बेटा, हम जाता ही फिर अपने घरे आए।